आइ गए घरे अपने, पहुँच गए घरे। देखो बाबूजी बैठा है, गोड़ वोड़ धइ लिया, संस्कार सीख लिया थोड़ की। अरे बाबू नमस्ते। अरे ई केका लइके आवा है रे? कहाँ से एका लइके चला आया तू? बाबूजी, यही से हम बहुत मोहब्बत करत रहे, इसलिए लेके चला आए। जौन बियाहवा तय करे यही? कहाँ पे? अरे अंते बियाह तय करे यही और लइके भाग आया तू। अब का करी बाबूजी, ओका हम बहुत दिन से मानी जानी। तू ना कह रहा का बाबूजी? नाही, हम ना करे, हम बियाह करके तोहरे जमाना में ई सब चलता ना रहन, का करबा, अब के लौंडा देखत है, ये सब करत है। हमारे जमाना में तो लइके जात रहे लाठी लइके टांग के, वहीं तो वो जमाना जा, जब हम यही से लावा है तो हम एक रखब। आ जौन ई डिजवा और का कहते लइटिया, ई सब के बयानवा दिन आपन तू हमसे पूछे ना रहे, अपन बयानवा ले जा दिया, हम एका ना जानी, हम ओके रखब। चल रे घरे। हाँ, नहीं, नहीं, घरे में ना जाए का है। काहे ना जाए का? हमारो हिस्सा है हम। हाँ, हिस्सा है, लेकिन घरे में ना जावे। तो कहाँ जाई? जा, जहाँ मर्जी कहे, तहाँ जा। ले आई के? हाँ, ले जा। रात होती है बाबूजी, रह जा, सुबह नहीं, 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 नहीं। अब समाज में का मुँह दिखाउब हम? तो कहाँ लेके जाबे कर रखी हम? जहाँ मर्जी कहा, अरे, हम 4 बजे चला जाओ सुबह। बिना बाबू के हमरे एक ठी पत्ता नहीं हिलते, न यहरी जाए राशन, न वहरी जाए, केहू जाए नहीं सकत अंदर। हम जाए न देब घरे। बड़ी बीमारी है, बुढ़ौनों के इंतजार कर। जब तक बाबू से पूछ न लेब, तब तक जाए न देब। न हरी जा, न हरी जा। बाबू। का हमारे होता है? का वहाँ कौन ड्रामा होता है सबके? अरे पहले जी। अरे बाबू, ए, दोनों, दोनों। अरे मेहरारू लेके आए हैं बाबूजी ये। तू ससुर मेहरारू ये करवाया? अरे हम का उनका कह रहे हैं कि भाग, देखत है तोरे सबके रहते हम कहीं बियाह गवन कइ दी या बुकिंग उकिंग सब दे दी, लाइट बयाना सब डीजे पीजे के, तब वो देखत है भगा के लेके चला आए। बतावा। का करत रहा तू, बतावा? आय? का रे, ई बताओ। ते ई ढोल बवाल करवाए खड़ा बैठा है ते। हम घरे में रहित है? अब का बताई? ससुर बुढ़ापी टाइम हमका खेते में ससुर रखे दे रहा था। अब का इनका कहिन कि मेहरारू भगा के लेके चला आवा तू? ससुर झेला, अब खोपड़ी सारे समाज का कहे? हम घरे में ना हले देब बाबूजी, बस। ना हले दिया घरे में? हाँ, हम ना हले देब, जहाँ मर्जी कहा तहाँ लेके जाए। हाँ भैया। दादा। हाँ भैया। अब देखते हैं, अब का करिए, अब कहूँ सेटिंग होई है, तब का करिए, अब का रे बहेली, ई बताओ। हाँ बाबू। तोका हम यही संस्कार दे यही? नहीं दादा, हाँ? लेकिन जुग जमाना देखते हैं, हाँ। तोका बताओ, अपने जानी ससुर बैठाए, तोका हगान मुताई। हाँ दादा, हाँ, अब बताओ, समाज में हमारा कौन इज्जत रह जाए? अब तो जुग ये सिखाया ससुर तू? हम एका ना सिखाइन कि मेहरारू लेके चला आवा बाबूजी। ससुर देखे छूट दे दे, हाँ, बहला घूमत आए हरी वारी। ए दादा। ना काम, ना काज, ससुर कुछ। आ रतिया राजा सुबह नहीं बाबूजी, इनका हले न द्या घरे में। कुछ ना हो सकत। इनका हले न द्या। कुछ ना हो, कुछ हो ना सकत। तो कहाँ जाए हम बताओ? जहाँ तो जहाँ मर्जी ऊपर पसारे जाते। लेकिन हमारे घरे में, हाँ। अगर तय कुछ कहे, तो ससुर कहूँ जाए बहरी। तो कहिए हम हाले न देब। नहीं, वो लाठी मार देब ना। हाँ, हाँ। हमारा बाप रहा है। हमका ससुर खैंची के नीचे रखत रहन दाब के हमका। अरे बाबू, कहूँ जा ना देत रहन। यक्का गोड़ हमार, यहरी वहरी नहीं पड़त रहन। अरे अब का बताई, अब ये नालायक कुछ ना हो सकत, ना यहरी जाए, पार्टी हिले, ना यहरी को पार्टी हिले। हाँ। होए ना। हाँ, हाले ना द्या घरे में। हाँ, घरे में हाले ना। अंदर घुसे ना। हाँ, हाँ। दादा कहाँ लिया जाए इनका? जहाँ तुम्हें मर्जी कहाँ ले जाता है। ससुर मारे हमार समाज में था, हमारे ससुर मारे नाक कटा समाज में। नहीं, नहीं, दादा, नहीं, नहीं। अरे, वैसे पहले मर कहने गई हमारे। अरे यार, दादा, हमारे ससुर नाक कटा था, अरे हमारे। दादा, गलती हो गई। दादा, दादा, गलती हो गई। अब क्या करिए, अब तो गलती हो ही गया है। वो अपन परिवार, बात छोड़ के हमारे आँख के सामने से जितनी जल्दी हो सके, कहीं हटाए दिया। तू ही हटावा, तू ही हटावा। हम तो कब्बे से हटावत है कि हम घरे में घुसे न देब जब तक बुढ़ापा माने ससुर ऐसे हम गिर गिर जाते हैं, तो अब नहीं ना। हमारे माने बुढ़ापा शरीर देह नहीं संभरता है। तो सब ये बवाल ड्रामा करके बैठा बाटे। रुको, एक ससुर के हम पढ़ाई एक घंटे, घंटे। ले ससुर, आपन ही टंड के, लेके भाग, लेके भाग, लेके भाग, जल्दी के भाग, लेके भाग, जल्दी, जल्दी, लेके भाग, जल्दी, लेके भाग। नहीं, लेके भाग, चल, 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 तुम भाग, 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 तुम भाग, भाग, बहुत जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग, नहीं डंडा भाग घूमे, जल्दी भाग। तुम मारे ना, की धमकी हो तो, गाली जिन छुए, मत, गाली जिन छुए, गाली जिन छुए, गाली जिन छुए, गाली जिन छुए, गाली जिन छुए। अच्छा, लेके भाग, जल्दी भाग, भाग। यो मत, यो, यो मत, यो। लेकिन पाप होत है, बिटिया के मारे पाप होत है। हम काहे के अपने खोपड़ी पाप ली? लेकिन भाग, जल्दी भाग, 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 नहीं, मारो खोपड़ी। दादा। भाग, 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 भाग। बहुत जल्दी भाग, बहुत जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी। जल्दी भाग, जल्दी, बहुत जल्दी भाग। जल्दी भाग। भाग, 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 जल्दी भाग, भाग, जल्दी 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 भाग, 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 ससुर मारे यहाँ, मारे ससुर, मारे नाक दम के हाथ आ रहे तू, नाक कटा ले हमारे तू, हाँ, बताओ। बतावा ससुर, केका ससुर, हम मुँह देखाओ ससुर, देख के मारे, हाँ बाबूजी। हमार नाक कटवा दे, जान, अरे हम नाक ना कटवाऊँ यार, का पता ना कहाँ से देखा था, तोरे सामने एक बयाना बच्चा का दिन रहा। मारा, नाक कटवा ला, एकदम से मारा हमार इज्जत माटी मिला दे तू ससुर ने। का करी बाबू? हे राम, हे भगवान, कौन कौन दिन देखे पड़त है हमका? हाँ, सब दिन का करी अब? लइके भाग के लइके चला आवा तो का करी? अब कुछ होए ना, वो का सारे की आवे ना दे। हाँ, आवे ना दे, आवे ना दे। बस ठीक है भैया। रहा जो नहीं, काम हो निकल जाई। नहीं, नहीं, घरे से भाग जाए, हम छुट्टी मिले तो सबका। धनवा के भाव तनी बढ़े दे तू धनिया हो, धनवा के भाव तनी बढ़े दे तू धनिया हो, तोहके गढ़ाई दे झुलनिया ना। भागेलू तू हमके बोलावेला अचरवा। भागेलू तू हमके बोलावेला अचरवा। अँखिया चुरावेलू तहाँ। चला उतरा हो। अब कुछ नाश्ता पानी कीन जा, बुढ़ौना भगाइन दे। हाँ, आवा, इधर रख दे। आवा, ले रहा होगा। आवा। चला आवा, अब तो घर द्वार है ना, ना। अब यहीं आवा, तो नाश्ता पानी कर लीन जा, फिर चला जाए। चला, तुम्हें बैठा जाए। सुनो भाई। हाँ भाई। बना दे भैया तो। बस, बस। हाँ। हाँ। एही झुलनी के छैया गोरी हम जिंदगिया बिताई लेब हो। अरे यार, अब तो भगाइन दे हैं, अब तो कहूँ ना कहूँ चले के पड़े, जुगाड़ करे के पड़े, जानते हैं। अब थोड़ के पेट पूजा वूजा हो जाए, फिर चली कहूँ देखी भाड़ा कमरा वमरा मिल जाए, चला रहा जाए, जब सुबेर हो जाए फिर चला जाए परदेस वरदेस। हाँ, ठीक रहे। ठीक है, फिर ऑर्डर दे दी हम। हाँ। दे दे, क्या होता, तू बैठा। तोहरे मन बढ़ावला से बोलत देवर, ससुर भसुर केहू रहत न नेवर। आओ। ले पकड़ा तो गाड़िया मोड़ी। दोसरा के डोली में सवार हो गइल। बैठा। चली, बैठ गए। हो गइल तीर, हमरा करेजवा के पार हो गइल तीर, हमरा करेजवा के पार हो गइल। केहू कहे ता देखा दी सीना फार के। दिल पे रखिए संग मेरे, दिल पे चलाई छुरियाँ, दिल पे चलाई छुरियाँ, तूने, तूने, तूने। दिल पे रखी है संग। मीठ बतिया बतिया के उ हमसे नैन लड़वली, हम न जानत रही हमके प्यार सिखवली। अरे, तो मारे रहे हैं। हाँ, वो है यार। बेचारा पगला है, क्या बताओ, यार। हाँ, वो है, अरे, दोनों मारे रहे हैं। उ हमसे नैन लड़वली, हम न जानत रही कुछ, उ हमके प्यार सिखवली। जाने कौन गलतियाँ हमार हो गइल, जाने कौन गलतियाँ हमार। देखिए, वहीं मिले। हाँ, चला। नहीं, रात हो जाती है, खड़ा होए, कोनो मतलब नहीं करे। हाँ? दिखाती ना, नहीं। हाँ, देखा था, सब चला जाता है, केहू रोकते ना, ना। चला बैठा। जिया के जंजाल भइल हमरी सुरतिया डगर रोकेला। जिया के जंजाल भइल हमरी सुरतिया डगर रोकेला। सुल्तानपुर चौराहा पर 10 रुपए, 10 रुपए, 10 रुपए। चल भैया, चल, चल, आ भैया, आ जाओ, आ जाओ भैया। भैया, आओ भैया, भैया। भैया, भैया, चल बा। हाँ, हाँ। कहाँ चलो भैया? बस यहाँ ही चल, घर बैठी। अब एक 200 रुपया लागे। अरे ठीक है। बैठा, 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 तुरंत बैठा। चला, चली। तोहसे शादी कके हम त पछतात बानी हो। ए, पापा के बोला।